चल। हम ना जाब। चल, तोके पाकिस्तान छोड़ के आऊ। नतिकाड़ू, हम ना जाब पाकिस्तान। चल, चल। हम ना जाब। ए, ए। का भैया? अरे यार, कहाँ झगड़ा करत है? अरे भैया, ये हमार बेगम हैं, जाना। सलाम वालेकुम भाईजान। वालेकुम सलाम। हाँ, बड़ी अच्छी आदत बा, सलाम वालेकुम करत हऊ। अरे यार भैया, हमार जिंदगी झंड कइ देब यार। का भाई? अरे भाई साहब, सरकार आदेश दे देब जाना कि जितना पाकिस्तानी हैं हिंदुस्तान में, तुरंत चली जाए पाकिस्तान। बात तो सही है। हाँ, सही किया। भैया, आज से 5 साल पहले हम गलती से ऐसे बियाह कर ले रहे पाकिस्तानी, जाना, दुबई में। अब भैया के जितना जल्दी हो सके हम पाकिस्तान पहुँचाई, तब आउब हम। हाँ, हाँ, ले लो, ले लो। हम ना जाबे पाकिस्तान। काहे ना जाबे? ए, पाकिस्तान काहे ना जाबू, जब सरकार आदेश डाले बा जा? अरे भैया, ई बतावा, तोहार सबका हम भौजाई लगी थे ना? अरे भौजाई पहले लगत रहू, अब जब से आदेश आइल बा तब से कुछ ना हऊ। अरे भैया, ई कहाँ लिखा बना है, ई बतावा। एक तो पाकिस्तान में पानी सानी है ये नहीं बा, का जा हुआँ झुराबे? अरे हम चाहे झुरा चाहे ओधा, चला चुप मार के जा, पाकिस्तानी यहाँ हमें रखा। तू चुप मार के बैठे रहा। और ये बताओ भैया, एक तो वहाँ पाकिस्तान में सनी देओल गए ना, नल उपार देन, और ये तोहरे इंडिया का अब्बू जान हमार गए ना, पनिये बंद कर देन। बताओ कहाँ जाई हम? वहाँ जाए झुराई? अरे तोरे देश वाले आक्रमण जोन करत हैं, तोरे देश वाले उंगली जोन करत हैं, चुप मार के चल अपने देश में। ले लो भैया, ले लो। हाँ? ले लो, ले लो। हाँ भैया, अरे हम हिंदुस्तानी लड़की से बियाह करब, चल चुप मार के। हम ना जाब। अब ना जाबू ना, बटरवा उठाई फेंक भाग जाउब हम। चल, ले लो, ले लो भैया, ले लो। हाँ।